दोस्तों नमस्कार, मैं उमेश चंद्र पांडे गिरिजा आप सभी के बीच में एक अवधी भाषा में एक मुक्तक रखना चाह रहा हूँ। अभी-अभी पिछले महीने में जो है पंचायत चुनाव हुआ है, इसी पंचायत चुनाव पे एक मुक्तक है, देखिए। अरहरी मा फरा बियल है अब की चुनाव मा, अरहरी मा फरा बियल है अब की चुनाव मा, चैतऊ मा कटत धान है अब की चुनाव मा, चैतऊ मा कटत धान है अब की चुनाव मा। वोटे क लियत ठियका हरदम जवन रहे, वोटे क लियत ठियका हरदम जवन रहे, माटी के मुअल रहि गए अब की चुनाव मा, माटी के मुअल रहि गए अब की चुनाव मा। बहुत बहुत धन्यवाद।